बहिनी, दाल चावल रोटी सब्जी होई गया, अब अपने बूढ़ा के जूस बनाई दे दी मैंगो के, फिर वीडियो बनावा जाई। खाना ना बनाए हो कि नाहीं रे तनहन? ला चाय नाश्ता कुछ कई ले, हम जाई खेतवा, बिहान ध्वजारोहण होई, वहाँ जाए, खेते में नाहीं जाए पाए हम। अरे वे अमवा जूसवा ला, जौन इंग्लिशिया में मैंगो जूस बोलत ही, वह ला पी ले, हम जाई खेतवा में कमवा कई के आई, ताकि बिहान जाई ध्वजारोहण होई, वहाँ बैठी लड्डू मिली। ए अम्मा, लियो मैंगो जूसवा पी लियो, खेतवा में से वो तो खाना खाबू। हाँ दुल्हन, ला एक घूंट पी ली, तब जाई खेतवा में, तब आई खाना खाब, नाहीं तो बिहान खेतवा में जाए बदा नाहीं होई, पूरा दिन ध्वजारोहण में लाग जाई। ठीक बा अम्मा, जाओ तू पी के खेतवा में, तब आओ तो खाना खाई, तो हम वीडियो बनाई ले। ए बहिनी, चाय नाश्ता कइके चली आए, कोई का आराम होई, सारा दिन उहे वीडियो बनाई और कुछ काम धाम तो बा नहीं, ई नाहीं सोचती जाए बुढ़िया टुढ़िया वही खेतवा में अकेले मरत, हम जाए काम धाम कराई ले, एक काम नाहीं करत, सारा दिन वही काम को दिना भर चुल्ही में घुसी रहत है। हमरे हाथे तो चुटकियो खेल बाटे, हम तुरंते 5 मिनट में दाल चावल रोटी सब्जी कुल बनाई दे देब, और ना घुसुर घुसुर वही में कान का 4 घंटा लगाए रहत ही। ई नाहीं सोचत कि हमार बुढ़िया वही दुपहरिया भर खेतवा में मरत जाई, कमवा मुँह करवाई ले, वही सारा दिन यूट्यूब बनाई और कोनो काम धाम तो बा नहीं। और अब जाओ आज मोटको के गोड़वे तूरब, वही सारा दिन जौन यूट्यूब बनावत ही, वही यूट्यूब बन के पेट भराई और कुछ नहीं कराई। का बा मझला, खेत निरावत हो? अपने दुल्हनियो लिया ले चाहे मझला, एक बोझ घास काटत तो सरहात कि ना सरहात है, चार कोर खाना बना के सारा दिन मोबाइल चलावत है, ई कौन अच्छा आदत हुआ? का करी दीदी, अब बना के लेके आए तो ओकर मुँह टेढ़ होई जाई, अपने मर्द से कही देई और कही करे को करो, नहीं ना करो, लेकिन हमार ना फरमावा करो काम धाम। इहे हो, इहे हो पतोह मोड़ चढ़ाए मझला, इहे तो चढ़ावत, इहे देखे देखे ऐसे सबको पतोह मोड़ी बैठी रही है। अभी ना सुधारू, बाद में जब बुढ़ा जाबू तो एक गिलास पानी नहीं पीबू अपने पतोह का, ठीक बा? अगर ये दीदी हमार करिए तो खेत बारी लिहे ना तो निकाल दे घर में से, क्योंकि हिस्सा बखरा नहीं दे, अपन जे करी ते नहीं, और नहीं तो करी हमरे तो केहू दीदी बहनी लोग बहुत जनी है, अगर चाहे जे हमार करी तो हम खेत बारी अपने नाव का लिख देबन के, तब देखत जा कैसे सब में रही है। हाँ मझला, सही कहते हो, तू सही करबो, तो जे करी तेकरे नाव कह दियो तो। तब का दीदी, हम ऐसन तैसन नहीं, हम केहू झाड़ नहीं साहब, ना केहू बतारी कमाई खाए तो ना केहू झाड़ साहब, ठीक बा? ए मझला, बड़ा तेज से धूप होए लगा, चलो घरे भाग चलो, बहुत तेज से धूप होत बाटे, चलो खाना पानी खाओ पियो, संझा खाओ खेते में। ए बहिनी, मोटकी दीदी तो चली गई, अब चली देखी हमरे कोयली यूट्यूब पे बनावत है कि और कुछ काम धाम करती है। सारा दिन वो यूट्यूब चलावत है, अब ओका चली दो चार गारी बस सुनाई दे, बस सही हो चाहिए। अब संझा खेते में लेके आए, देखी का करत है, का नहीं करी है। कोयली रे, ए कोयली, ला पनिया पी ले। ई ना सोचे तू बुढ़िया खेता में से आवत है तो जाई कम से कम पानी वानी दे दी। अतना तेज से धूप होत बा कि ना धूप होत बा? हाँ अम्मा, आयन, हाथ गोड़ा धोए कि नहीं, खाना ले आई? हाँ ले आओ, हाई कुकरा कटी दुई कौर ले आओ। सारा दिन रात ही घर रखा तो यहू दुई कौर खाना दे दे चाहिए। ई बुढ़िया टुढ़िया खेतवा में से आवत हरदम करकच करे रहत है। खेतवा में दिन भर पड़ी रहत तो नीक रहा, आवत है तो हमार दिमाग पाका कर देत है। करे तब से तो खाना निकालत है, इतना जून लगाई दे है और खेतवा में से आई भूखा नहीं, खरखरान है, ई नहीं सोचे थे ला दे दी बुढ़िया खाए ले। जब से तू निकारत हो, अब तक हम पूरा बरात खिया दिए हुए। घुसुर घुसुर ई घर में काज निकाल लगाए रहत है और ये सोचा था बुढ़िया हमार खाए ना। ध्वजारोहण के टाइम हो गया, अभी खाना नहीं निकाल के लाई, अपन खाना वहीं रखे रहे, हम जात ही, जात ही अबे दो लड्डू पाए, लइबो नहीं करब, खाए वहीं पानी पी लिया, अभी दीदी बहिनी से मिलकर एगो चली जाब खेते में, वहीं अपन बनावे पिए ना, रहे वहीं आराम का, आज के जिंदगी जिए। ए चाची, चली आओ, वहीं ध्वजारोहण होत बा, अमुक पेड़ तरा, सब लोग इकट्ठा हो गए हैं। सलामी लो, सावधान। एक साथ राष्ट्रगान प्रारंभ। जन गण मन अधिनायक जय हे भारती भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात मराठा, द्राविड़ उत्कल बंग। विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल चल धरती रंग। तव शुभ आशीष मागे, तव शुभ आशीष जागे। गाहे तव जय गाथा, जन गण मन अधिनायक जय हे भारती भाग्य विधाता। जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे भारत माता की जय। 15 अगस्त अमर रहे। ये बहिनी, का जनी कब लड्डुइया दी हैं, अभी 12 बजे तक नरवे लगावत हैं। अभी कहे ला राष्ट्रीय गीत गाय ली तब लड्डुइया दे, तो देख हमार लार चुए लागी, लड्डुइया नहीं मिलत बाटे। अगर एक ठे लड्डुइया मिल जाए तो खा के पानी पी ले, तब वही लागे गाना वाना सुना जाए। अन्न जहाँ का हमने खाया, जल जहाँ का हमने पिया, वह है प्यारा देश हमारा। इसकी रक्षा कौन करेगी? हम करेंगे, हम करेंगे। 15 अगस्त अमर रहे, 15 अगस्त अमर रहे। ए बहिनी, सब जनी बैठत जातू, एक ठे राष्ट्रीय गीत गाय दे, तब लड्डुइया बाटी तो एला खाए खाए अपने घरे जातू। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। तोता बनाए आपको, तोता बनाए आपको, पिंजड़ा बनेंगे हम। तोता बनाए आपको, तोता बनाए आपको, पिंजड़ा बनेंगे हम। उसी में सी बोली आपकी सुनते रहेंगे हम, उसी में सी बोली आपकी सुनते रहेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। पे हमारे स्वागत करेंगे हम। फूल बनाए आपको, फूल बनाए आपको, भौंरा बनेंगे हम। फूल बनाए आपको, फूल बनाए आपको, भौंरा बनेंगे हम। उसी में से खुशबू आपकी लेते रहेंगे हम, उसी में से खुशबू आपकी लेते रहेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। सूरज बनाए आपको, सूरज बनाए आपको, चंदा बनेंगे हम। उसी में से रोशनी आपकी लेते रहेंगे हम, उसी में से रोशनी आपकी लेते रहेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। आए अतिथि हमारे, स्वागत करेंगे हम। जय हिंद, जय भारत। अच्छा बहिनी लोग, सबने लड्डू पाइ गयो ना, अब सबने खाए पानी पी लेत जाओ, तब अपने अपने घरे जात जाओ। ठीक बा दीदी। का भैया बनवारी, यहाँ का करते हो? अरे बहिनी, बहुत देर से धूप होत रहा है, तो लड्डुआ पाए रहन, हम कहन लाओ दुई ठी खाए पानी पी ली और यहीं छहाए ली, संथाए ली, तब जाई आराम से धीरे धीरे। ठीक है भैया, आराम से सुस्ता सुस्ता जाओ, घरे तो जाए बा, कौन हियाँ लड़िया न दे जाए बा तुम्हें। ए भैया, अब हम चलत हई, तू संथा यहीं, और हमें धीरे धीरे चली। भरकुलगंज में बड़ा से बड़ा नेता आए, ध्वजारोहण करवावे बाटे, चली, वहाँ एक एक टोकरी लड्डू मिलत है। अच्छा बहिनी, चलो धीरे धीरे, जब वहाँ एक टोकरी मिलत है लड्डुइया, तो अब हमहू आइत है, हमहू नेता लोगन से मिल लिए भाई। ई बनवरिया नेता से मिले के चक्कर में आवत बा कि लड्डुइया के चक्कर में आवत बा? उ सोचत बा एक टोकरी मिली तो जाई, कम से कम एक टोकरी लड्डुइया पाए, जब बेच लिए, खर्चा पानी हो जाए, एक आध दिन का एक पैक मारे के होइ जाई। ई तो ध्वजारोहण ओहण होई गए, सब लोग चला गए, हम बहुत लेट होई गए, लड्डुइयो नहीं पाए ना, का टोकरी पा होई और नेता लोगन से मुलाकात भवत। का भयो दीदी, खिसियाई गयो, लड्डुइया नहीं पायो, कुल होई के चला गइन का नेता? हाँ भैया, लेट होई गए, अब चलत हई घरे, सब लोग नेता वेता चला गए अपने अपने घरे। अच्छा ये बताओ भैया, तुम लड्डुइया दिहे रहन कि नहीं? हम ध्यान नहीं बाटे। हाँ दीदी, दिहे रहो दुई लड्डू, वो खाए के पानी पी लेन, इतना तेज से धूप होत रहा, खाना वाना नहीं खाए पिए रहन, तो हम कहन ला दुई लड्डू बा खाए के पानी पी ली। लेकिन अब का करी, पछतावा होत बा, अब दुई ठी लड़की हइन घरा, अब कहिए कि पापा गइन ध्वजारोहण करवावे और लाइन नहीं दुई ठी लड्डुइया। अच्छा भैया, जौन होए के रहा होई के, गलती होई के, माफ करो। अब चली घरे दुआरे, अभी जन्माष्टमी आवत है, वही तैयारी करे बाटे, कुल सामान जुटाओ, नात वात जुटाओ, सबके खर्चा पानी बहुत होइ जाता, का करी। अब बैठा रहन, कम से कम 5 साल पूरा कर दे, तब लागे शांत करो। ठीक बा दीदी, चलो तो। लड्डुइया ओका चार ठोरा दिए रहन बनवरिया को, कहा तो दुइये ठी दिए रहन, देखो कितना हा हा घेरे रहा ओकरे, कुल खाए पानी के लिए लड़कन कत्ती एको ना ले गए। अब कहा थे दीदी दुइये ठी दिए रहो है। देखो बने बताओ, इनके कहा तो नहीं शर्म लाग। ए बहिनी, कलिया छठ रहा, आज 15 अगस्त रहा, रात भर नींद ना आए टेंशन के मारे कि बिहान ध्वजारोहण करवाओ बाटे। अब चलो ध्वजारोहण होई गए, 15 अगस्त आराम से मनाए उठा, अच्छे अच्छे से पार होई गए। अब चली दुई ठी लड्डू खाए पानी पी ली, तब सोई थोड़ी के, तब उठी, तब खाना वाना बनाए सूख रूख। का हो बहिनी, कलिया दुइये लड्डू दिए रहो, हम तो जानन कि हम गाँव सदस्य है तो हमें चार लड्डू देबो। दुइये ठी दिए रहो, कोनो बात रहा का? नाही चाची, कोनो बात नाही रहा, हम सोचन सबका पूर करे बाटे, एक नाते दू दू ठी सबके दिए रहन। तब वो बनवरिया कहत रहा कि हमें चार लड्डू दिए रहे, खाए कोई पड़ोस रहा, बैठ के पानी वानी पी के तब आवत है। तो हम कहन ठीक बा, बच्चे से मिले तो बताई था। नाही दीदी, वो झगड़ा लगावत रहा है, हम सबका दू दू ठी दिए रहन, कहूँ और पार आवे दू ठी, तो बतावत रहा है कि चार ठी पार है, वही बैठ के पानी वानी पियन है पेड़ों की तरह, वही समझात रहन, मिले हैं हमसे, लेकिन ये नाही कहने कि दीदी हम पानी पियत है, चार ठी लड्डू खाई के। अच्छा चलो, हो सकत है मझला दीदी बांटत रही हो, उन्हें चार ठी दे दिए हो, कोनो भरोसा नाही बा। हाँ सही कहते चाची,